पंडित जी हैं? पालागी पंडित जी। का करे कमरिया कष्ट दियत है, ये मथवा चूम ले होते हैं। अरे पंडित जी, गलती हो गई। गलती ना हुई, गलती सुधारा। अरे पंडित जी, पाला। आयुष्मान भव। अब बतावा कैसे आया? पंडित जी, माता जी भेजे हैं। हाँ। सत्यनारायण के कथा सुना देते हैं पंडित जी। अरे महाराज, अबहीं तू एक महीना पहले भागवत करे रहा है, तू अयोध्या कहाँ से पंडित मंगाया है? ओका चला ठीक है, भागवत के बात या अच्छा पंडित मनई दुनिया हेरत है। तोरे बियाह पड़ा रहा है, जानता है, तबो बाहर से पंडित मंगाया। बताओ का हम बियाह करावे काबिल ना रही ने, यस हम खराब होइ गई। तोहार बाप आजा हमका छोड़ के कहूँ ना जात रहे, लेकिन अब का बताई, अब तुमका सबका का कही, नया नया पैसा होइ गा है। अरे नाही पंडित जी। अरे हम सब समझत ही, जानत ही, ऐसा ही बिजी डेट चलती है, शादी ब्याह चलता है, पंडित मिलत ना है ना, तबे हमरे लगे आया। ठीक है, कौनो बात ना ना, सत्यनारायण बाबा।